जेई साहब बहुत जेई आए अपने पावर हाउस पे, लेकिन आज तक कौनो जेई गाँव में लाइन चेक करे गए ना। तू पहिला जेई है जौन चलत है गाँव में लाइन चेक करे। काहे बदे केउ गाँव में लाइनिया चेक करे ना जात रहा? जेई साहब लाइन मैन के भेज दें चेक करे बिदा, गाँव वाले लाठी लेके दौड़ाए लें। लाठी लेके दौड़ाए लें? हाँ, गाँव वाले कनेक्शन करइले ना तो बिजली बिल कहाँ से देंगे? तो अरे तो भैया, जेई साहब के पुलिस के साथे जाए के चाहिए गाँव चेक करे ने। जेई साहब चलत है गाँव में, अब देख लिया हुई। चलते गए। साहब, ये घरे चेक करे शुरू करा, एको घरे कनेक्शन ना हो। बुलावा। ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का चिल्लात है हो? तोहरे घर में बिजली हो? बिजली ना रही तब का अनियारे रहब? कनेक्शन कराए हो? कनेक्शन का चीज होला? पहले ही बतावा, तोहरे घर में मनसेधू हैन कि ना हैन? हमरे घरे में एक्को मनसेधू ना हैन, सब परदेस रहाला। परदेस रहाला? हाँ। तो चुपचाप जाए पावर हाउस पे कनेक्शन करवाए ला, हर महीना बिल देल करा, नहीं तोहरे नाव एफआईआर होइ जाई, जाबू जेल। एफआईआर हम तोहार लोगन के ऊपर कइ जेल भेजब। हम लोग के ऊपर कइ जेल भेजबू? हाँ, हमरे दुआरे आए के जौन हो, हमही छेड़त है, 376 लगाइब, जाबे जेल, हूँ सड़ जाबे। अरे यार, ये तो सही कहा था, बहुत खतरनाक गाँव हो। खतरनाक लेडीज है भाई। देख लिया जेई साहब, ई गाँव में कितना लतखोर है। अरे यार, लतखोर कहा था, जब मेहरारू इतना दुष्ट है, मनई कितना दुष्ट होइहैं। चला अब मनइयो देख ले, हाँ। हम तो कहते जौने घरे में मेहरारू रही, वही घरे में चेक करे चलबे मत करा, जौने घरे में आदमी रही, वही घरे में खाली चेक करे चला। ये यार, इतना बड़ा घर केकर हो? वो तो प्रधान का जेई साहब। प्रधान के वो कनेक्शन कराए हो? पता नहीं, हमें तो ना लगत हो कनेक्शन नौ ना कराए हैं। चला चेक कराओ ओकरे घरे। प्रधान जी, ए प्रधान जी। कवन बा रे? करता फिर आई गए? प्रधान जी, हम ना आए, जेई साहब लिया के आए हैं। का हो जेई? बिजली कनेक्शन कराए है? कनेक्शन कराए बाटे? हाँ। तोहरे इतना हिम्मत होइ गया बाटे, हमसे पूछा क्या कनेक्शन कराए बाटे कि ना कराए है? ये क्षेत्र के हम बिजली विभाग के जेई है, हम ना पूछब तो पूछी के? करते है कि हमरे बारे में ना बताए का? प्रधान जी, हम ना बताए ही, तू ही बता दे अपने बारे में। तो ट्रांसफर करावे का हो? अबहिन तो ट्रांसफर कराए के आए, फिर का करे इतनी जल्दी ट्रांसफर कराई? सरऊ, अबकी तोहर ऐसन जगह ट्रांसफर कराई ने, पानी बिना तरस गया बे। ट्रांसफर और पानी तू छोड़ा, बिजली बिल के कापी लावा। रुक सारे, लाठी लेके आवत है। भाग चला जेई साहब। जेई साहब है, एक घरे मीटर लगा, चला यहाँ घरा चेक कर ले। अरे भैया चुपचाप चल, चला पावर हाउस में कत्तो मत चेक करा। अरे मीटरवा चेक कर, कम से कम बिलियो तो बता दे कितना आए बा। चला। अरे यार, इतना गर्मी पड़त हो, मीटर में खाली 12 यूनिट देखावत, एकर मतलब खाली इनकर 50 रुपया बिल I. अरे जेई साहब, हुआ ऊपरा एसी लगा के चलावत हैं। अरे बाप रे बाप, एसी चलावत हैं, एकर मतलब है कहीं बाईपास चलावत हैं। बुलाओ तो घरे में से केहू के। ए चाचा, चाचा हो। का साहब? को चाचा, इतनी बड़ी एसी चलावत है तू, मीटर में तोहरे खाली 12 यूनिट बिजली खर्च भइल हो, एकर मतलब तू बाईपास से एसी चलावत है। अरे साहब, एसी हम ना चलावत हई, कबाड़े में से हम एसी के पंखा खरीद के लाके टांगे हई, पड़ोसियन के जरग मारी, बाकी हम गमछा आऊं के जियत हई। तब हम कहा थे खाली 12 यूनिट कैसे देखावत है तोहरे मीटरवा में? वहाँ लोग के कौनो काम